बाबू, जानत है? का? आजकल अपने गाँव में इतना शोर शराबा बाटे, जवन जवन पतोह आई है ना, कि जियरा उबियाए गया बाटे, सुनत सुनत तो सब। तोहसे का परी? जेकर जवन, हमसे हाँ? परी बाटे। जे जवन करे करे, तू अपन देखे। हमरे तो दू ठे बाइन जना इतनी बढ़िया आइन, बेचारे बिना मोहे कहीं जैसे गाय। अरे तो गौर पूजे रहो। ई तो भले कहा, तो सही बात कि हम सोने गौर पूजे उन्हें रहे। जैसे गाय जैसे तू भैंस। चुप रहता तू। का सुनो तू? का सुनो जवन कहा? कहते गऊ वही उनने। हाँ, ई हाँ, बस। पता नहीं का सुनो। चलो तोहार कान खोला दे एक दिन ते। का करी, हे कनो हमरे सुनाबै ना। तोहरे काने मूठ होई के बे। हाँ, जना धुआं फूटा रहा थे, मत सुनाबै नहीं करत है। एक दिन फुटकड़ा बस फूटो कहवाए। हाँ। वो जना ना सुनते, मुझे पैसों दे दे। चला, कौनो बात नाई बाटे है, कौनो तेल ओल मिले तो नाई दे जानू। अब हमार मन कहत बम्बई चलता तो हम चली। ए अम्मा। का बहिनी? बाबूजी। हाँ। तो हमें नैहरे जाए के रहा, माई फोन कर तनके सरक गया, बैठ, तू है चली आओ, बैठ बिट्टी। तो ये बैठ। नैहरे जाए के अम्मा। का नैहरे जाबू रानी मोरी? बाऊ के थोड़ा सा तबीयत खराब होए बोलौने है, और मतलब बहनिया हमार है तो घरे वाले आवे ना देत हवन, ड्यूटी चलत है बहनोई के, तो हमके जाए थोड़ा नैहरे अम्मा, वो माई कानी पूछ ला, देखा अम्मा का का है। का कही बहिनी, जब जरूरी बात जाहिन के पड़े। का कहत है बाऊ, जाई? पतोहिया ऐसे ना है, जब जरूरी बाटे तबे नहीं जात हूँ। जरूरत जब पड़ल तबे जाइला, हम वैसे ना जाला, हमें अच्छा लागल यहाँ पर। अब न जाबू तो ना ठीक न। तब का? वही चीज ने। तो चली जाओ तू तो जल्दी चली आओ, जानता हूँ। हाँ, वह ठीक हो जाए, दर्द दवाई वो चलत हो, ठीक हो जाए, आराम हो जाए, 10 दिन में हम चली आई। बहुत सही है। तो कर बहिनी, कपड़ा उपड़ा बात होकर जाए बताई। कपड़वा तो जो भी है, अपन परल हो गए, अपन, मतलब, पहिरे वाले, मतलब, वहाँ सूट वूट हो गए, नैहर और पहिरे चला, वाले ठीक तो नैहर है ने। हाँ। हम का पूछ ले, अब नहीं कहे कि हमारा अम्मा कुछ कहबो नहीं की। नहीं, नहीं, जरूरी तो अम्मा है। का कहा, तू जाए बिना तो हम चला जाए। क्या, मतलब, संजय उंजय छोड़वा दे कैसे? कहाँ जात है बूढ़ा? नैहरे जात रही। नैहरे जात है? का नैहरे जाए तो रोज पहनाई रहनी? आए का दुल्हन का हो, का दुल्हन? रच के जात रही तनी कुछ। आए उठ, उठ तनी, उठ, उठ, उठ। देवरान है, देवरान करे ना, बैठ जा फिर से। कहाँ जाई हो? कहाँ जाई बूढ़ा? अरे जात रही रच के नैहरे, का तो बिगड़ा थियो की? कैसन नैहरे रोज जाला, रोज ले लुगरी चल गुजरी, रोज नैहरे, रोज नैहरे, कैसन नैहरे? चुप रह दुल्हनिया, धीरे धीरे बोल, रच के जात रही, दो चार दिन में आए, तबीयत खराब रही। केकर तबीयत खराब हो? ओकरे माई के। माई के बाऊ के सबका ठीका ले लेही का कि सबका तबीयत खराब हो गए? सबके पोय पोय के हम देब का, सब घूरी ठूसी चक्करिया। अरे का बहिनी, तोहरे क्यों बीमार आई न होए, ऐसन बोलत हो? हमरे ना क्यों ना बीमार होई, जब बीमार होई तो हमार भाई, भौजाई, बहिन, बहनोई सब देखे बदे हम ही ना आइला। हम जब जरूरत पड़ी चले, हम पूछे के ना केहू से। एकर जबान चलत जैसे कच्ची माटी में हर चले। देखत ना या मालकिन हम है कि ये सभी मालकिन हाँ? है? मालकिन रहतू ना तो कायदे से रहतू, इतना ना कपारे में चढ़ाई ले तू। हाँ, तू सोचा कि ओन्हई कपारे चढ़ाए, वो सोचा कि तोहई कपारे चढ़ाए। हेतका, ज्यादा मत मन बढ़ाए, ज्यादा मन बढ़ाए तो समझ ले है। इतना खाना पानी कुल हम बंद कर दो, आज के बाद जाए मत, अगर गइलू ना तो सोच ले है, फिर दोबारा यहाँ कदम ना धरे दे। ना, ना जइबू? जाए मत, हम कह के जाते, जाए मत। अरे जाए दुल्हन, जेन मार। ए, ज्यादा मत बोला तू। चुप रह तू, है तो बवाल अपने ऊपर आए। चुप मार के रहा, बोले मत ज्यादा। ए, बता बुढ़ऊ, जहाँ बैठे ना वहीं बैठे ना, ज्यादा बोलबा ना तो तार बुढ़ाई बिगाड़ दे। जब कहबू तब उठब न बैठेगा आपने। अरे हम यहाँ बैठे होते ना, तो जावन काम धंधा करा। गैया गोरू चरावा, ई कुल करबा के आले बैठ के खाली चल थरी उठई बा। जा, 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 जा। हाँ, जा। जा तई। जा। हे बूढ़ा। का? तू कहीं बैठल हो? जात है बहिनी, हम आऊ जात है। जाके हवा खेते में जाके भिंडी उंडी तोड़ के लेके हवा संझा के खोराकी चाहिए ना। ठीक बा दुल्हन, जात है, जात है बहिनी। तू का मुँह देखा दे रे? तू का मुँह देखा दे? जात है दीदी। जात है दीदी, जो के भाई अभी आवाज चलेगी। जात है दीदी। जब देखा तब नइहरे, जब देखा तब नइहरे। या बाऊ उनकर रोज पे ढाल रहना, माई बाऊ उनकर। हमार माई बाऊ ना, इनकर माई बाऊ जनम देले, हमार माई बाऊ ना पौले रहना हमके। चलो, भेजा फिर नइहरे, रुको। यार, काली माँ बाप तबीयत खराब है, दीदी बोल देनी है, ओकरे आगे कवन बोली है अब। माई, काली माई हो, साल भर वो पहले काली विदाई कराला, काली ना आई वहीं रहा। जमन जेठान हमके मिलल बाटी ने पूछा मत। चलिए, इनकी के देखी फोन लगाई के, फोन लगाई पहले इनसे बतियाई, देखी हम का इनसे कही, कहा तब वो बेजाय हो। इनकर हमेशा ने गुस्सा लगल, कभी टाइम से फोन ना करियन, वही भौजाई जितना कहियन उतना करियन। घंटी जाता। हेलो। हाँ। का हो? का हो? ठीक है? हाँ, ठीक है। एको बार फोन ना कैला है। टाइम ना मिलल है। हम बहुत परेशान है हम। का भयल? कहीं कुछ। का बोला? जेठान और ननद हमसे रहनी झगड़ के, चलि आवा राजा टरनिया पकड़ के, चलि आवा राजा टरनिया पकड़ के। का भल पगली, काहे रोवत ही? कुछ ना, वैसे माई के याद आवत हउवे बहुत ज्यादा। तो चल जा अपने माई के यहाँ। नाही, ना जाए के मन करत है यहाँ, मतलब कि जब जानत हो मम्मी अकेले रहियन और दीदी भी अकेले रहियन। दीदी मतलब इतना लड़कन बच्चन हो, कितना दीदी करिहन, अब सारा काम पड़ जाए तो कैसे हम जाबे? तो का भल, बता दे माई बाबू के, 4 दिन खातिर चल जाए। हेलो। हाँ। चलो ठीक है, दीदी आवत ही ना तो थोड़ा सा हम का भल जाला कि तनी हम काम करती ना। अच्छा। चलो ठीक है। ए, बोलो। ई कैसन ना हथवा टूट गला का? का पता झाड़ू मारा, 1 घंटा से झाड़ू मार तू, तब झाड़ू ना मारा हुआ। ज्यादा ना सठिया गेलू, किसे बतियात रहे, कौन भतारी से बतियात रहली है? इनसे बतियावत रहली है। का बतियौली रे? का बतियौली उनसे? बतावत रहली है, जाती काम करे, बतियावा मत। ई कहब जरूरी है, करे जाती काम करे जाती। ई कहब जरूरी रहला, काहे काम कइले हो सबेरे से? कुछ लौकता? अबे कुछ दे मुँह में। ज्यादा बोलबो, ये मुँह में झाड़िए ठूस देबे, ई सोच ले। आज का फोन उठावे ना चाहिए। नालायक देख के कमाए गलो के गलो के काम बताई का करे गलो, नचावा गलो के। बोल ले हम। दे दे ना। मैं फोन तो मोबाइल पटकी तो सोच ले, दोबारा मोबाइल तोर हाथे देखा के ना चाहिए। अही ना, पकड़, जा पकड़। फटाक से बटोर। ई बटोर, ई तो माई बटोर रही है, तो नानी है, ये का बटोरे बदे? लाज शरम नहीं लगा था। जब देखा तब, जब देखा तब फोन, जब देखा तब फोन। सुसकी गावनी। रोबी? ना, ना, रोबी? दीदी, काम करे जा। बना दे थोड़ा बढ़िया से। नौटंकी बात, जब देखा, हे, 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 करल करनी। अच्छा से बटोरा, नहीं तो हथवा तोड़ देबा, गोड़वा तोड़ देबा। भौजी, का बे भाभी? का भलो? अरे, का बे भाभी, कैसन गलवा लाल हो गइल? उ नहीं। अरे, ये ना तनी। उ थुआ ज्यादा लगा लेले है। का? उ क्रीम वाला ना, जो इसी से करके करी का पेंट उंट करला, वो कर लेले है। अच्छा, अच्छा, अच्छा। देखा तो बड़ा फरियान आवत हऊ तू। काहे ना फरियाई, मने आदमी हमार कमात हुआ, लाख 2 लाख रुपया महीना कमात हुआ, तो ना फरियाला का? अब वो का चीज के कमी हम भगवान देले हैं कि ना फरिया? तब ही नहीं, नईकी दुल्हनिया तनी ना, ये फरियान आवत है, झड़ुआ पकड़ा। तनी तू झड़ुआ मार, चला भाभी, तुम्हें काम बा कुछ आवा। ए! आवत ही मारा। हम झाड़ू मारे, हे देखा, झाड़ू वही माई से झाड़ू मरवाई। इन्हें झाड़ू हमारा लौकत है ना, हमारा आदमी कमात रुपया का पेड़, हम झाड़ू मरनी लौकत है ना। ए नानी लिया के गई ना, बताओ फिर रुकल रहा। अरे, उ तू भौजी, हला तोरे my phone आए, वो भी तो गए हैं, हमके झाड़ू लेके परेशान होला, बतिया my phone? हाँ, फोन चालू है। हेलो। हाँ बिट्टी। पालगी माई। खुश रहा, मस्त रहा, और बतावा? और ठीक हो? हाँ, हम बढ़िया ही। तू कैसे हुआ? ओकरे लू ना आइलू का? माई, ऊ ने घर, थोड़ा सा ने घरे काम हो गल, अम्मा के तबीयत ना ठीक है, ना आए पाई, बहनिया बोला ला। का भयल अम्मा के? बहनिया तो परदेस, बहनिया कैसे आ पाई बिट्टी? तू तो निचके ही, तू चलिया। नाहीं माई, नहीं आए पाई, और का बोल जाला ने, तू ये नहीं मोबाइल फोन कॉल कर, माई वाली मोबाइल हमार बिगड़ गइल है। बिगड़ गइल? अभी सबेरवा तो घंटी जात रहल है। का बताई दीदी? कुछ ना है, कहते पूजा के मोबाइल पर करा। पूजा के मोबाइल पे फोन कॉल कर माई। चला ठीक, हम पूजा के मोबाइल पर फोन करू। कैसन तू उदास हलो, कैसे रोवत हो? कुछ ना माई, थोड़ा सा ने, थोड़ा सा खराश आई गले में। चला पूजा के मोबाइल चार्ज ना माई, तो उससे संजय से बतिया ले। चला ठीक है, दवाई ववाई ले ला ना, पैसा हो तो बतावा, भेज देई। ना आई माई, रहा था। चला ठीक है, लेकिन ध्यान से दवाई ले ला। ठीक है। ठीक, रखत। चल, बहिनी का करे? कुछ मत करा, उ नगिनिया। बात करे। बोला। माई हमर कहत रहनी है ने, वही बिना हम काली भैया के भेज दे। इतना कुल हुआ तो का करी हम? का करबू? माई से कहली है ने, काहे ना भेजलू बीरानू के मोर हमरी अम्मा हो, अरे मोर हमरी अम्मा हो, बैठ के ताकी नैहरवा की ओर हमरी। मत रोवा ए भाभी, भाभी हो। ना रह पाइबे घर में दीदी। तोहार देख के हम ना इतना हमरे डर लागत, हम तो बियाहवे ना करब जानू। बहिनी, हमहू बहुत उछड़ल लाली, बियाह बिना देखा ये दशा मत करया तू। ना, ना, हम बिल्कुल बियाह ना करब। और जाए दा बहिन, उनकर समय भगवान कबो चाहे रही, तोहरो समय आई। चुपचाप से काम करा, उ नगिनिया से बची रहा करा। फोन आला तब बोलौलू है ना? हाँ, वही बदे माई गए। हमर फोन है बहिनी ने, जितना तोहार रही ने उतना दे दे, बात अरे, हमें कुछ ना चाहिए, हम तुम्हें बतिवा देब। जब तोहार मन कहे तब हमसे धीरे से कह दे, ओकरा मोबाइल लाई दे देब। हाँ, वो लोग सामने देबू दीदी को ना बोला कि भैया से बतियावे के रहे तो बताओ, बतिवा दे। हाँ, ठीक है भैया, ठीक बा? हाँ। हाँ, लेकिन नगिनिया से बच के रहू। ठीक है दीदी। हाँ। आवल करे ने दीदी। हाँ, हाँ, ठीक बा। कितनी अच्छी आई, हमार मोबाइल दीदी ले लेनी, का कही माई से, जाए कुछ कहली कहानी करे ने बहुत आई मरियन में। चली कपड़ा बाहर डलले है, कचार दी, हम धुल दी, धुलने के बाद डाल दी। हे, वॉशिंग मशीन आखिर देखले रहलू है, तोर भतारे के कमाई है का वॉशिंग मशीन I लो, लेके आई तू कहे ना माई बाबू से अपने भिखारी के घरे के देश के। दीदी, हमरे नैहरे के विषय में कुछ मत काल कर, तू 100 बात हमें काबू, 100 बात काबू, 10 लात मरबू बाद हमरे नैहरे के विषय में मत कुछ काल कर। काहे ना हम लेके काहे नहीं लू शौक रहा है, त वॉशिंग मशीन धोवत तोरे शौक है रे, टूट गल हथवा, ई हथवा, ई हथवा, ई हथवा टूट गल, ई हथवा, सही से माल हा। धोबी, धोबी माँ। बाऊ, कपड़ा हो गए। धोबी, रुक, रुक। मुड़िया डाल के धो दे, बंद कर, धो, निकल, निकल। हट, हट, हट। छुए मत, गंधाए लगत हो। वॉशिंग मशीन में धोइए। सकल सूरत आवत है, वॉशिंग मशीन में मुँह धोवा। एमे तो मुँहवा डाल के चला दे ना, खबरा दे बढ़िया से। नगिनिया नहीं त। हथवा टूट गला। चलो, धो। अगर ना अब दोबारा ना तोहर देख लीली मैं धोत ना, यही में तोहर डाल के तोहर खबर दे। अब जब करिया हो ना, तोहर करिया ही छोड़ दे, एकदम गोर बना दे। इ सोच ले तू सही ले। का हो? बहुत गर्मी उनकर बाबू। गर्मी त बहुत, आजो गर्मी त बहुत जोर पे। अरे उनकर बाबू, इतना गर्मी बा ना कि बर्दाश्त ना होत, ऐसन दहिया तपत बा ना, का बताई। एक तो लाइनिया ना देते हैं। अरे मारा काटे। हाँ? लाइन मैनवा मार के हमारे। ना, ये फिर क्या? बाबू। हाँ? इनका ना बहुत समझ ला नौकरी छूट गल, बहुत परेशानी अब होई। केकर? अरे ये नहीं कि नौकरी छूट गल, पता नहीं काहे। अरे राम। बेटवा कहा था क्या? हाँ। हाँ? बेटवा के नौकरी छूट कैसे अब खर्चा बर्चा चली बाबू? कैसे कहो? बा, बड़ी मुसीबत भगवान, नौकरी छूट गई। हाँ। ए अम्मा! का रे? बाबू। खुशी रहा बिटिया। का भा बिटिया? उनकर वीजा निकल गल, अब सऊदी जाए बिना पास हो गल। Visa? Visa? Visa, visa. Saudi जाइए। धन्य है भगवान परम पिता परमेश्वर। हेलो भगवान सुन लिहा हमार। खुशी की बात बा। तब? सऊदी जाता है? हाँ। अरे बिटिया, वहाँ तो बहुत रुपया मिलत है। वहाँ के ने आओ? हाँ? वहाँ के ने का बोलेला, 22,000, यहाँ के 22 लाख होई। उहाँ के 22,000, यहाँ के 22 लाख। अरे हाँ। मोर बपई, कुल रुपयवा का करब रे पतोहिया? दीदी, तोरे देवर के जाइए सऊदी कतर। का भा जी, तो जैतन का? कैसे दीदी मुँह उतरला? उतर गए। मान ला वो बेचारे 2 लाख कमात रहे करपति, अब तोहरे 22 लाख कमाई ही। चला, कौनो बात ना हे बिट्टी, एक जने के नौकरी छूट गई तो मान ले कमाई ही, तो यहाँ वहाँ तो रहबे करे। आए तो पैसा घरे न पाए। और का? नौकरी छूट गई भैया के? हाँ? बहुत बुरा भाई। नौकरी छूट गई बिट्टी। चला ठीक है बाबू, जाते हैं ना। जा, गम जिन करे बिटिया। तब का? एक जने छूट गए तो एक जने पावत है। हाँ, गम के हस कोनो कुछ फायदा ना आए बैठे है। ए तब? बाबू, हाँ? हम जाए अपने माई फोन कर दी, ना बतौली अभी। बिल्कुल, बिल्कुल, my phone कर दे। हमें बहुत खुशी है। सुना, अब हम जाते हैं जौन हद से यही पुर बगलिया है बॉक बाने, हाँ। वही भी चाहता है जगह हम चलते बिहाना होना दे। हाँ बाबू, हाँ? हाँ। अरे चलो, हम बनाए जाते माई के फोन करें। जा, जा, हे, हाँ? ऐसे करा, चला तो ठंडा पियाई। चलो, हम ठंडा पियब, हमहू जमीनिया देखे। आवा, आवा, जमीनिया तो है, देखाई दे, आवा, चल। आवा, आवा, चल, आवा। उनकर बाबू। आवा। हमार आदमी 22 लाख रुपया कमाई है, और ज्यादा रुपया जेकरे घर में रहला ने, तो बहुत नेक चलल जाला। तो रुपया लक्ष्मी माई अगर आवे ने, तो ओकर अदब कल जाला। तो उनसे ये कहा, ढेर दिन बाद रुपया कमाई है, तो उनका मन बढ़ जाए। जानता का कहबे? का बे राजा जी कहियन, का हो बोलत? कहते, नोटिया फैशन में उड़ैला का कमैला राजाऊ, नोटिया फैशन में उड़ैला का कमैला राजाऊ, का कमैला राजाऊ हो, का कमैला राजाऊ हो, का कमैला राजाऊ, नोटिया फैशन में उड़ैला का कमैला राजाऊ, का कमैला राजाऊ। हे, कहा? बैठ के रीला बनावत हऊ, काम धंधा ना करे के? तब हे दीदी, तू का करतू? तू जा करा। हम कर तू ले। करा। अरे, कैसे इतना टेढ़ बोलत हऊ? तोहार काम तू करे ना, हमार काम तोहार काम, तोहार काम घास कोयर करा, जाके खेते में के कबलिया को खन्ने खा लहसुन प्याज ओके खन्ना, जाके गोबर हिला के गई, हमार काम खतम। तार काम खतम? हाँ। तू रानी बन गइलू? तब का रानी बनी गई, तोरे आदमी के का छूट गल का? हमार आदमी 22 लाख कमाई है, 22 लाख देखले हो? ठीक है, 22 लाख कमात है ना, तो ऐसा कर ना, बोरिया में पैसा आ जाई ना, ओके बिछा दे आप बिस्तरा पर। ऊपर सुतम। टांग फैला के सुत्ता, ओढ़ा, दसाया वैसे। पैसा ठीक है, जरे वाला के बतिये ई अलग बाटे। हाँ। 2 लाख और 22 अब वही आयल ना है, इतना मत ताव दा, जाके झूमर के काम धंधा कर। जा झूमर के तू कर, हम के लुआ आदत देवे वाली। बड़ी आई है, पदियौले रानी, हमेशा का आदत पौले रानी है। बड़ी आई है, बड़प्पन दिखावे, बड़की आई है। ए, ए, सुन, का? भाई, हमारा भतारे का कमाने, हमारा भतारे का पैना थे, हमारा भतारे कुल झुलावत है। अब भाई, तोरा भतारे का ना 1 रुपया से बोहनी ना भर, इतना घमंड मत कर, ई सोच ले। और हमार भतरा का लड़का खिलावत रहने का पहले माँ? पूछ अपने भतरा से, जुआ खिलावत रहल, लड़की नचावत रहल, इहे तो भतरा करत रहल। अच्छा। सोच ले, और का? ये हमार करत रहने, तोहार कमात रहने। हाँ, पूछ ले, कबो चवन्नी रुपया एक एक बिंदी देले रहना, 10 रुपया के सिंदूर खरीदले रहना, जो है लिपस्टिक के चमकाओ तो लगा के ना, वो हमारा आदमी कमैया के लगावत रहू। है तो झमकर ले हूँ ना, करीबन नागिन के तरह ना, वो हमारा आदमी देले है पैसवा। तो तोर माई बाप के नाव का जहाँ जाती ना, तहाँ कर, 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 मुर्गिया नहीं, तर, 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 मेघन के नहीं, असरिया मेघन के नहीं, चलिए, बस, वो करो। हाँ, तो ज्यादा हुकुम लगाओ, कोशिश भी मत करे, नहीं जबनिया पकड़ के खींच ले। कहाँ गऊ? बाई तब। तू तो पछरी रहा, जना कोल्हू घिंचत का है। करी, इतना गर्मी बा ना, बर्दाश्त गर्मी बा रे, पगली, देखा भगवान एक कोरी बिगाड़े ते कोरी बनाई देहन। हाँ। 22 लाख रुपये महीना, हाँ? हाँ, वो तो देखा था। इतना पैसा देखे, देखो, बउराई गिन जाओ। चुप रहता, बड़ा पैसा देखे, नाई बउराने दे, अब का बउरा भाई? ये तो बेटवा कमात रहा, तब नाई बउराने दे, अब का बउरा? 2 लाख कमात रहा, 22 लाख कमात बा, 20 लाख ज्यादा बा। बाबू। अरे का बिट्टी? पैसा आ गए। धन्य है भगवान, धन्य लक्ष्मी करे, इतना लिया है, 22 लाख रुपया आए बे खाता में, इतना। अभी मतलब पेमेंट ले हुए, थोड़ा सा निकलत ना है। अरे थोड़ थोड़ करके। हाँ, थोड़ थोड़, 10,000 के ऊपर ना देता है। बहुत बढ़िया से। माई हो, ओके अच्छे से रख ले रहा है। हाँ, दुल्हन के धरे। कोई काम उम करे और दीदी अनजाना तो थोड़ा गरीबे घरे खाई ननद हमार, तो ओके संभाल संभाल के ओकर संभाल के रखू, चला जमीन जो देखे ना। गिन ला, गिन ला, गिन ला। ओकर अरे बयाना भाई, दे। गिने है, तू गिने रहू ना। ओकर बाप ए अम्मा। का रे? तो कहत रहली ना, हम जाती नैहरे, हमर माई के तबीयत खराब है, माई बोलावत हो। नैहरे जाता हूँ? हाँ, हमर माई के ढेर तबीयत खराब है। कहाँ जात हूँ दीदी? माई के तबीयत खराब, जाती नैहरे, और का करब? का करे नैहरे? जवन कमावा धंधावा फानल, ऊ के करी? ऊपर पर जा कमावा धंधा, हमर माई के तबीयत खराब है। कैसे ऊपर पर जा? कैसे तू नैहरे जाबू? घरे काम धंधा करे, बुढ़ऊ बूढ़ा के सेवा सत्कार करा, ठीक है? बहुत सही। समझ में आयल कि ना? अरे, हमार पुरनिया मतारी है, 80-90 साल का हो गई। अरे, तो का भयल? का भयल पुरनिया मतारी? तोर बहिन बनोय ना हुए ना, कैसे किया? हमार बहिन जनता हूँ ना कि हमार बहिन ना है ना। चुप रहो, चुप रहो। हे देखा, अब बूढ़ी बूढ़ा के ना चलत बाटे, इहे मलकिन है, इहे कुल पूछे पाछे, जवन कहे तवन कर, हमसे सब ना मतलब। हमसे सब जिन पूछा कर, वही मलकिन जलकिन है, उन्हें जौन कहे कहा कर। वो मलकिन जलकिन है तो तू का करब देखा? का करी, जब हमार सबके ना चलत ना, तू सुनबू ना, वो सुनही, जवन वो कही बहिनी, वही करा। ना जाए खबर। नहीं, हम जाते नहीं। आ जाला खेत जोतावे बेला, जो है, ओने छीटे के महारानी बन के बहुत काहे बूढ़ा है, बूढ़ा है, तू हम ना करबू का? बूढ़ा चलही, ट्रैक्टर बूढ़ा चलही, बिया छीटी ही। तो हम ट्रैक्टर चलाई, हम ट्रैक्टर पर चढ़ के का ऊपर बिया छीटब का? विशाल ले जाबू छिटाए। नहीं, अरे ना जाए खा। कैसे तू जाबू? हमारे माई के तबीयत खराब, हम वैसे सबका खराब रहा, वैसे सबका खराब रहा। हैं? देखा, अम्मा जाए ना अम्मा, दे, देखा। अम्मा का करे? अब हमरे बुढ़ऊ के हिम्मत ना रहेगी ना, हमरे हिम्मत बा। हम सब ऐसा साड़ी में काम ना करब। वही भाड़ में जा, जा। खाबू तू सभी, तोहार सब बिटिया बेटवा खाई, तो हम सब चली गाड़ धर रही, हम सब ना जा। चल, अब जवानी कहे, वही तू कर, भाई, हम सब कुछ नहीं। ना जाए का नहीं, अरे, कुछ भी हो जाए, नहीं, अरे, ना जाए का। तब ना जाए? नहीं, ना जाए का। ओकर गिन हम आज जाते ला, कल सवेरे एकदम आ जाए, रात भर में। 1 मिनट तो छुट्टी ना, ठीक है, 1 मिनट ना जाए खा, ठीक है? अरे, हमार माई बूढ़ पुरनिया भैया, हाँ, कैसे ना जाए? हाँ, इनकर माई बाऊ सुना, इनकर माई बूढ़ पुरनिया रहा, हमार माई माई ना रहा, हमार माई पैदा ना करे रहा, तोहरे माई देख में बहुत पीरा, हमरे ना पीरा। हमार माई जवान रहली ना, हमार माई एकदम लूज लूज है, हमार माई के कोई देखवैया ना हो। काहे बहिनी, हमरे माई का बहुत जने देखवैया हुआ। काहे तोरे से चटुआ है, लोग सब कहाँ रहे? तोरे कहाँ गए? ऊपर पर ने तोरे भाई भौजाई? हमरे भाई भौजाई ना, तोके खूब पता हो।